भैया, जानत नाहीं हो, घर से निकल आन है, मलकिनिया हमरे चाय बनावत थी और सोलहनिया के मिस कॉल के ऊपर मिस कॉल आवत रहा, तो हम सोचेन कि निकल चली कहूँ और चुप्पे आने बैठ के बतवाई ले, और जब कहूँ जान पाई तो यहाँ कथनी कइ डारी और बहुत रिसियाई, हमार कुल गत कइ डारी, यही पर चुप्पे भाग आन है। अब लाओ हम बतवाई ले, जानू हमार फोन करत है बहुत देर से। हेलो जानू। हाँ, अरे मजा तो हइये है। हाँ, दीदी तोरे चाय बनावत है भैया। हाँ, चाय बनावत है, उनका फुसलाई चलान है कि तनी भाई तू बनाओ, अब हम आई थन। हाँ, अरे, बड़ा ये कहाँ गए आखिर? हमरे समझ में आवत ना है, कहाँ गए ये? ए, सुबेर से ती जब हमें रोज डेली ये फंसाए दे हैं, चलो यही करो, चलो होऊ करो, चलो होऊ करो, चलो चाय बनाओ, सौकेरे कपड़ा छाँट धइ दियो। कहाँ गए ये? इनका जब आज पाए जात तो देखो आज इनके का करी थे। आज इनके नानी नहीं और याद आई जाई। ये हमें रोज फंसाए फंसाए भागत हैं, तो ये करो तो वो करो। आखिर ये कहाँ जात हैं रोज रोज? और मोबाइल घर से गायब। आखिर गए तो कहाँ गए? हे भगवान, कहाँ हेरे जाई हम? हम तो बहुत परेशान होइ गए हैं। कहूँ नहीं दिखाई देत हैं, कौने दुनिया के चला जात हैं। और चाय अब्बे जब, का बताई हाल, जब अब्बे चाय हम बनाई धइ दियब, तब का करिहें, अइहें हुआँ से, रोज के इनके यह आदत है, जब हुआँ से अइहें, अब एका गरमाओ, ई तो ठंडे है, ई तो जैसे शरबत लागत है, ई तो जैसे ठंड पानी लागत है, तो ओका चली हम फिर से गरमाई। बताओ भैया, बताओ, का इनके हम धरता कर्जा खाए हैं इनके कि हम 24 घंटा इनके यहाँ हम करी? आज देखो इनके मिले, इनके आज हम मस्ती झाड़ दिया। आज इनका हेर के कब्बे रहा, कहाँ गए हैं, कहूँ दिखाई दिया तो नहीं है। उठो, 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 खड़ा हो, खड़ा हो, उठ के खड़ा हो, खड़ा हो, उठ के खड़ा हो, उठ के खड़ा हो, नीचे आओ, नीचे आओ, नीचे आओ, नीचे आओ, मोबाइल हमें दो। बैठो, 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 भागो ना, ठीक से भागो। ये रोज का कारनामा तोहार आज हम जान पाए? ये वहाँ घुसा का कर रहे हो? बैठा रहे। काहे बैठा रहे हो? हवा लागत रहा। तेरे एक बेटा में तोरे हवा लागत रहा कि खुल्ला में हवा लागत है? अरे मनई यहर बैठत है, वहर बैठत है, पेड़ के नीचे बैठत है, कहूँ खुल्ला में बैठत है कि हमरे बयार लागे। और तोहरे ये वहाँ हवा लागत रहा? अरे पहले मोबाइल चेक करे दो हमें। मार डाला गया भैया, फंस गया आज, फंस गया चक्कर में। क्या का नंबर है? वही ना हो, वही ना बता रहे हैं हम। आज से ही मोबाइल जब कहूँ तोहरे हाथ में उठिगा, तो कितो हम, कितो तू, ठीक? दुइवा मा से एक्के जने घर मा रहिहो, बाकी भाग के बहरे जइहो। अब ताकत का हो बैठा बैठा? ताकत का हो बैठा बैठा? हाँ? बताइयो, आके बताइयो। आज तो ये भाग गए, आज गए ये भाग के, एक कई दिन भगी हैं। अभी मोबाइल तो बिल्कुल इनके हाथ में अब ना जाई, मोबाइल बिल्कुल हाथ में अब ना जाई, जानो, मोबाइल बिल्कुल हाथ में ना जाई। हाय रे बाप रे बाप, यक्का ही नंबरवा पचासों ठो, सौ ठो, हजारों ठो है। आज से ही मोबाइल न जाई इनके हाथ में, हाँ। बस, ये आज से देख ले हैं कि हमरो जिद देख ले हैं। बाप रे बाप, यह हमरे साथ धोखा है। चलो, आज तो ये भाग गया, आज तो छुट्टी पाए ये भाग के, लेकिन ये भगिहे कहाँ तक? संझवा तक तो घर अइबे करिहे, का भूख प्यास ना लागी इनके? तब देखो इनके का करी थे, हम तो जाई थे अब घरे, लेकिन मोबाइल आज से इनके हाथ में नाई जाई थे, बस इतना जान लो।